झिनकुआ के बप्पा, ये झिनकुआ के बप्पा, अरे मने हयो कि जरिके खतम होई गयो? भगवान कसम, देहिया भर जरिके अंगार होई गए। हे झिनकू के बप्पा, आज मेला हुए, हम्मे खत्ती अइसन चीज लाओ ना कि जवन साल भर चले। अच्छा, अच्छा, तो तुहें कैलेंडर चाही? आय भागो भला भय, कौनो अइसन चीज लाओ ना खाए वाला कि जौन खाए से वराए ना। अच्छा, अच्छा, यकर मतलब तुहें सेंटा फ्रेश चिलगम चाही, जौन कि खावा करो, कूचा करो, वराए ना। तोरे जैसन भिखमंगा से और उम्मीदे का है? तू ई शुक्र मानो कि हमरे जैसन भिखमंगा तुहें खवाए और जियाए है, दूसरे हियाँ होतियो तो खाए बिना मरि जातियो। हरदम तू गुस्साने रहतियो और गुस्साने पहियन तू ना यह मेर मुँह फुलाए रहतियो कि दुनिया भर के फुफ्फो के फेल कइ देतियो। हर दूसरे दिन तोहार मुँह फूला रहत है। ई ना तू भुलाओ कि पत्नी घर के लक्ष्मी हुअत ही। तौ पतिउ घर के भैरव बाबा से कम नाई हैं। झिनकू के बप्पा, तू हम्मे मुहातेउ नाई? तुहें हम कैसे यकीन देवाई? तू कह देउ ना झिनकू के अम्मा कि तुहें खत्ती हम चाँद तारा तोड़ लाई और तू कहत हो कि हम्मे मुहातेउ नाई। खाली कहते हो, तूरी लाओ तब जानी। चुप पगली, चाँद तारा अगर तूर लाइब तो करवा चौथ सब तोहरे बाप के टकलवा देख के मनाई। अरे काव भला भय तोहरे सब झगड़ा करत हो? मार करो मार, यस नाई ठिकात है। आइ गए सारे तहूँ जहर बोले, मने तोका झगड़ा बंद करावे के चाही कि झगड़ा महियन घिउ मा आग डाले के सारे तोका आवे के चाही? मने जब दूनो जनी कहा सुना नाई मनते हो, न कहब न सुनब, और बात बात पा झगड़ा करबो, तब मने का करी? मने यमहा हमार गलती है? तब मने कहूँ हमार गलती है? नाही, ना तोहार गलती है, ना तोहार गलती है, गलती यमहा हमार है। मने बताओ, झगड़ा जब तू दूनो जने करत हो, तो तोहरे दूनो जन के गलती हुई कि केहू तीसरे के गलती हुई? हाँ, हाँ, पहली बार तो जिंदगी मा कौनो ढंग के बात कहे है। का भय बनवारी भैया, पहले हम्मे बताओ। हाँ तो सुन सुखवा, का भय, हम यनसे कहन कि हमार कुछ खाए के मन कहत रहा, तब हम यनसे कहन कि जौन सबसे तू अच्छा बनाई लेत हो, उहे बनाई डारो। तौ ये मुँह बनाई के बैठ गई। अच्छा, उल्टा चोर कोतवाल का डांटे। हम यनसे कहन कि हमार शीशा फूट गया है। तोहार शीशा का फूट गया है, हमार किस्मतिये पूरा फूट गया है। हम यनसे कहन कि हमार एक ठो शीशा फूट गया है, चला जाओ बुद्धा बाजार एक ठो शीशा ले आओ। ये आज तक नहीं सुने। हद है यार बनवारी भैया, यस जरा हो, यस कंजूस होइ जाबो, कब्बो नाई सोचे रहे। तुहें ना लाओ को ना लाओ, लेकिन हमसे पैसवा ले लो, ले आओ भौजी खत्ती शीशवा। तय जाने नाई सुखवा, ये कहत ही हम्मे कि तू ऐसन शीशा लायो कि वमहा हमार मुँह एकदम साफ साफ दिखाई पड़े। हम पूरे बाजार मा घूमेन, कम से कम 1000 शीशा देखेन, वमहा कुल मा हमरे चेहरा देखाए तो कैसे ले आई? यह देखो, नाचे के ढंग हइये नहीं तो कहो कि अंगनवा टेढ़ है। अरे, जब शीशवा खरीद के घरा लौत्यो तब ना वमहा भौजी के मुँहा देखात। हाँ ससुरऊ नहीं कहे, तू हम्मे अकिल बतावत हो। कहूँ खरीद के हम घरा ले आई और जो कहूँ घरहूँ हमार मुँहा देखान तो हमार रुपया डूब जाए। और तो और सुखे भैया, पहले ये हम्मे रबड़ी, जानू, स्वीटहार्ट, ई कुल कहि के बोलावत रहे, अब नाई। तब कहूँ बाझ होइहैं भौजी। अरे नाही सारे सुन, रवि अपने मेहररुआ का इहे कुल कहि के बोलावत रहे, यही के नाते वका सुगर पकड़ लिहिस। यही के लिए अब हम यका करैला, हरी मिर्ची, काली मिर्ची, प्याज, लहसुन, काली मिर्च कहि के बोलाइत है कि यहू का कहूँ ना सुगर पकड़ लिए। बनवारी भैया, तू तो आधा डॉक्टर होई गा हो। आधा डॉक्टर नाई, पूरा। कौनो दिक्कत होई तो हमसे दवाई लई जाओ। कवन दवाई दियत हो, होम्योपैथिक कि एलोपैथिक कि खरखोदवा? हम दियत है आयुर्वेदिक दवाई, काहे सेती उ कूट के दियक रहत है। काव, दवैया कूटत हो कि मनैयन का? उ कुल ना जानो, उ कुल सिचुएशन के हिसाब पे डिपेंड है। जे जैसन ठिकात हन, तेका तैसन ठिकवाइत हन। बनवारी भइया, हम्मे तो लागत है ना कि तोहरेन के शादी गलत टाइम हुई गए रहा। लागत तो हमहू का है, लेकिन अब लाग के का होई? हम्मे तो लागत है बनवारी भइया ना कि तू पंडित का दान दक्षिणा दिए मा कंजूसी किहे होई, यही के नाते लागत है पंडित तोहार गणना ठीक से नाई बैठाइन। तै नाई जान पाए, जब पंडित हमार गुण बिचारिन तो 16 के सोलहो गुण मैच कई गए। तब हम्मे बूझ मा आवा कि जैसे हम हन तैसे इहो होई। ई तो वह मेरवा होई गए बनवारी भइया कि जैसा को तैसा मिला। अब खोद दियो हो तो सुनी ल्यो, जब हमरे शादी के चर्चा हुए लाग तो ऐसन लाग कि हम्मे विधायक के टिकट मिल गया है। और जब लड़की का देखे गएन, मतलब कि अपने मोटकी का देखे गएन, तो ऐसन लाग कि प्रचार धकाधक चले लाग। जब शादी के लिए लड़की हाँ कह दीस, हमरे कहे के मतलब मोटकी हाँ कह दीस, तो ऐसन हम्मे लाग कि जान परे हम विधायक बन गए होई। और शादी के छइये महीना बाद ऐसन हम्मे लाग कि जान परे कौनो घोटाला कई के हम खुदे फंस गए होई। और आज हाल ई है, न जीही मा न मरही मा। अब खाली यक्कै चीज मनाइत हन कि पंडित के बात गलत निकरि जाए। कवन बात बनवारी भइया? इहे जवन कहत हैं कि खाली जनम जनम के साथ निकरि जाए, इहे मनाइत है खाली कि ई झूठ निकरि जाए। हरदम गलतै नाई सोचे के चाही बनवारी भइया, कुछ अच्छाइयो है भौजाई मा। हम्मे तो सुखवा नजर नाई आवत है। तो यमहा भौजी के गलती है कि तोहरे आँखी के? आँख देखाओ आपन, आँख देखाओ आप बुद्धा बजरिया वाली पहिलकी गलिया मा। हाँ, अब बताओ सुखे भइया, अब यह किहिन ही हमरे मन के बात। काव कहत हो, काव कहबो यपहा? तब सुनो, संगमरमर की तरह तराशा खुदा ने तेरी बदन को। अच्छा, और आगे? संगमरमर की तरह खुदा ने तराशा तेरे बदन को, बाकी पत्थर खुदा ने तेरी अकल पे रख दिया। भगवान कसम खाए कहित हन, गुस्सा ना देवाओ, नहीं गुस्सा में कहूँ मार देबे और कहूँ मर मराए गयो, तब सब हमरे ही गलती दीहैं। ई नाई केउ जानत रहा, तू खाली जहरवै बोलत हो, जब बोलबो जहरवै बोलबो। देखत हो सुखे भइया इनके, अब हम का करी इन्हें, हम तो इनके चलते बर्बाद होइ गए। जब ये बोलिहैं तब जहरवै बोलत हैं। देख लियो बनवारी भइया, सम्मान एक ऐसन चीज है, अगर यका पावा चाहत हो तो केहू का दिए के परी। सही कहित है सुखवा, यतना ज्ञान के बात तोरे शोभा नाई दियत है। नाही नाही, कौन गलत कहत हैं सुखे भइया, सम्मान दियो तो सम्मान लियो। इहे तो कमी है भौजी कि ये खाली ला पढ़े हैं, दा नाई पढ़े हैं। सुनो, बात मानो बौरहा के, ई ससुर तो ई तो झूठो मा हाँ मा हाँ मिलाए रहत है कि सभे जाने कि सुखो के दिमाग है। गलती यमहा तोहरे है बड़के बप्पा। हाँ, अब तो मान लियो बनवारी भइया, अब तो तोहार पार्टनरवे कहि दिहिस। कहो ससुरऊ, तुहूँ अकिल बतावे चला आयो? और उहो सुबेरवे 10 बजे उठत है, और कब? जब बाप गाँड़ी चार लात मारत है तब। यनहू का कौनो इलाज है कलुआ? हमरे पास ऐसन आइडिया है ना बड़की अम्मा कि अगर हम बताए दी ना तो मनई पगलाए जाए। यही के नाता हम बताइत नाई है। सही कहत है कलुआ, भगवान यन्ने अकिल भले कम दिया है, लेकिन वजन भरपूर दिया है। देखो बड़के बप्पा, ई रोज रोज के झगड़ा शोभा नाई देत है यार। और तू मजाक मजाक में सहिन खराब होई गा हो। भै यार कलुआ, हम तो मजाक करत रहन यार। तब ठीक है झिनकुक बप्पा, ऐसे मजाक वजाक कई लिया करो, लेकिन मार झगड़ा नाई करे चाही। सही कहत हो भइया लोग, सब हंसत बोलत हो तो केतना नीक लागत है। ऐसे खुशी रहो, हरदम चेहरा पे ऐसे खुशी रहे और जिंदगी ऐसे कट जाए तो बड़ा बढ़िया है।